अब की खेलब हम गुड़ुइया, चाहे घेरे आवै बदरिया ना। अब की खेलब हम गुड़ुइया, चाहे घेरे आवै बदरिया ना। हे मझिला, हे, हे, इहै मौका बा बड़की जिज्जी के पलझावे का। हाँ छोटकी, चुप रहो, नाहीं तो बड़की जिज्जी के काने खबर लग जाए ना तो चलबो न करिहें। हे जिज्जी, हे। का कहत हो छोटका? हे जिज्जी, कहत रहे, देखत हो पूरे गांव भर के मेहरारून झलुआ झूलत हैं। अरे चला बगीवा में देखा कैसे पूरा गांव भर के मेहरारू जुटी हैं। चल तू काहे ना अपने सभे झूली आई। अरे जिज्जी, फुरै न कहू, अरे जवन बगिया में परबोलत ब्याय मनई के, लागत बा कि बगियवे मनई है कि और कहूँ। अरे जिज्जी, जेका कहियो न मनई देखे रहे, उहो जाए जाए झलुआ झूलत बाय। काव करी रे छोटकी, बड़ा काम बाय घरा, नाय तो चल चलित। का जिज्जी, हमरे सबके घरे नाय काम बाय? सबके घरे काम बाय, लेकिन का किहा जाए, एक दिन दुइ दिन सावन में तो इहे खुशी रहत है, एहू दिन न चले झलुआ उलुआ झूले। अहे जिज्जी, काम वाम ना खतम होई, काम ऐसे लाग रहे। ए चला आओ चली, थोड़ी देर झूल आई, का दिन अब केहू झूले? सही कहू छोटका, सही। एहो एक काम बूत, चला आओ चली तनकी खुशी मनाए आई, ते आइब काम वाम करब अब्बे। रोज इहे काम, इहे काम लइके दिन भर पड़ी रहित है। अरे वह तो जिज्जी हमहू कहत हई, काम वाम तो हमरे सबन छोड़ के आए हई। तो चला बहिनी आओ चली। हे जिज्जी, हे, हे, चलाई तो आज इनका मोटका का ना खुनवाए ना तो हमरो नाम दखिनहा नाय। देख लिहू ललका जिज्जी, हम बदला लइके छोड़ब बदला। ये जवन मोटका वही दिन हम्मे मरवाए रहिन ना, उहै बदला हम लेत हई। अरे दखिनहिया, उहै बदला तो हमहू लेत हई। हमरे घरे गए रहिन है कि इनके बूढ़ा, अरे गए रहिन हमरे बूढ़ा से कहाँ, ए तहार पतोह कुछ नाय करत धरत, हमार पतोह जा देखा सुबेरे से केतना काम करे ब्या, एक लोटा पानी नाय हम भरित बहिनी, जाए के जवन चुंगली जोड़िन है। अब बहिनी वनही के आगे हमार बूढ़ा लाख से गारी दे शुरू कइ दिहिन। तो जब तक हम दखिनहा बदला न चुकाई लेब, तब तक हम छोड़ब थोड़ी। ललका जिज्जी ललका, अरे एक दाईं इनका मोटका झलुआ बैठाए पावे के होए ना, उतरे न देइ के होए उतरे, सझुआ तक बैठाए रहे के होए। तब इनके बूढ़ा अइहें कूटे ताई। सही कहत हो दखिनहा, जब तक बदला न लइ लेब, तब तक बहिनी हमरे कलेजे के ठंडक मिले ना। इनसे हम बदला लइ के रहब चाहे जैसे आज। कहो बहिनी, दोनों जनी कहत है चलत का भुनुन भुनुन करे हऊ? जानत हो अब्बे हमार बूढ़ा हेरे लगिहें, उनके भूख बहुत जल्दी लागत है। हे बहिनी, लेकिन थोड़िएक देर झूलब, नाहीं तो हमार बूढ़ा जानत हो जब गुस्साई जात हिन बहिनी, होते न नाई केहू के। ऐ जा जिज्जी, हमरो बूढ़ा तो वैसे हईन, हमहू थोड़े के झूलब, खाली चला एकाध गाना वाना होई जाए, तनी मनोरंजन होई जाए, भाग जावे क होई। जनबे करत मोर जिज्जी कि हमार बूढ़ा तोहरे बूढ़ा से कम नाई हईन, एक हाथ अगवे हईन तोहरे बूढ़ा से, कुल जानत हू तबो। जैसे बोले सावन में कोयलिया हो सखिया, जैसे बोले सावन में कोयलिया हो सखिया, वैसे बाजे पाँव के पयलिया ना। जैसे बोले सावन में कोयलिया हो सखिया, वैसे बाजे पाँव के पयलिया ना। पाँव के पयलिया हो ना, पाँव के पयलिया हो ना, वैसे बाजे पाँव के पयलिया हो ना। ए फुराए न कहत हो बहिनी, ए पूरा बगिया में तो मनइन मनइन छत्र लाग हैं। अरे जिज्जी, कुल मनइवे पिछले बगिया में हैं, ई तो झलुआ हमहू और ललका जिज्जी डार के गए हैं, तोहका बलावे। हाँ हाँ जिज्जी, हमहिन दोनों मिली झलुआ डार के गए हैं। देखा ललका जिज्जी, हम यही ओर रहब। अरे बहिनी, फुरै न दोनों जनी कहत रहू है। बहुत मजा आवत बाटे बहिनी ये झलुआ पे। हे जिज्जी, हे, हे, कौनो निक्कै कजरी गाऊ तो। अरे बहिनी, का तोहरे सबके मुँह नाय बा? सब केहू गावा। नाही जिज्जी, जाना तो यही पकड़े पकड़े रस्सिया ना हाथ पिरात है, आ तू बैठी हऊ। फूल तोड़े चली गौरा बाबा की बगियावा, पहिनी के धानी रंग सड़िया ना। फूल तोड़े चली गौरा बाबा की गई, कहे खाना बनवती होइहैं, हियाँ आए के देखत हई त झलुआ झूलि जात बा। आवा, आवा मोटका, आज यही से न तोहार अखिया अखिया लाल कई देब हम। हे, हे ललका जिज्जी, हे निकल जा। उ का कहत हन सासू अम्मा ना, इन्हीं दोनों जनी आई हैं, हम तो घर बहारत रहे हैं। दोनों जनी आइन कहिन आओ चली, गाँव भर के मेहरारून झूलत हईं। तो हम चली आए हैं अम्मा। चला तू पहिले घरे, पहुँचत आज तहार खबर लेइत है। जा, जा देखा जौन होए लावा दई दा खाई लेई। अब नाई गुस्सानी हउ अम्मा, पहिले बताई दा। अरे ये दुलहिन, हम तोहरे ऊपर एक्कौ दाएँ नाई गुस्सान रहे है, वो तो देखावटी में लइके गए रहे। हम जानत रहे दुलहिन कि तू अपने आप से ना जाबू, केहू तोहका चढ़ाए बढ़ाए के लइके गए बा, यही के मारे हम लइके रहे देखावे। हाँ सासू अम्मा, हम नाई जात रहे झलुआ झूले, लेकिन ओनही दोनों जनी मारिन हमरे पीछे परि गए रहिन, "चला जिज्जी, चला जिज्जी।" जब तक चली नाई गए है, तब तक छोड़िन नाई है हमार पीछा। ये अइसन बा दुलहिन न, जा करा, जा एक घंटा पहर झूल के भागी आवा करा। जा दुलहिन, हम तोहसे झगड़ा करबे, तोहका मारब? ई तू कैसे सोच सकत हो? ए, गाँव भरे में हम कहित है कि हमार पतोह जस ब्या ओस केहू पतोह नाय बा, हम तोहरे ऊपर हाथ उठाइब? आज जान गए सासू अम्मा, जान गए कि हम्मे तू बहुत प्यार करत हो। हे जिज्जी हे, ई तो कुल पासा उल्टा पलटी गए। हाँ, दखिनैया सही कहत है। ए, इनके बुढ़िया तंचो गुस्सावे न की। ए, अब्बे हमार बूढ़ा होतिन, अरे जिज्जी, का जनी काव कइ डारे होती। ए बहिनी, तोहरे बूढ़ा, हमरो बूढ़ा तो वैसे हैं। जा, जा, जौन बना हो ले आवा, दई दा खाई लेई, भूख लाग बा। हे अम्मा, वो खिचड़ी बनाए रहे है। हे जिज्जी, हे हम्मे माफ कइ दा, हमही लिया के गए हैं। हाँ जिज्जी, हमहूक माफ कइ दो। अरे नाही छोटका, हमार बूढ़ा गुस्सान नाय हैं। अरे उ तो देखत है जिज्जी, देखत है कि कैसन चाची हईन, जैसन चाची हईन ऐसन बूढ़ सबका मिले, केहू घरे झगड़े न होए। तोहरे घरे जैसन नाय होत जिज्जी न, वैसे केहू के घरे न होए। लेकिन जिज्जी जनबे करा तू हमरे सबके घर के हाल। हाँ, हाँ बहिनी, जानित है। लेकिन बहिनी, तुहूँ अपने आप का बदला ना। हाँ, हाँ जिज्जी, आज से हमहू बदलब। अब बूढ़ा से कहियो न झगड़ा करब। हमहू न करब जिज्जी, अब बूढ़ा से कहियो न झगड़ा लड़ाई करब।